हाँ? अच्छा, ऐसे ना सही, पंखा लाए दे। ये सब एक क्लिप कटी है तुरंत। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन कमेंट में जरूर बताइए। आशा करते ही सब बहुत अच्छा होइहैं। अच्छा का होइहैं, गर्मी से हाल बेहाल हुए सबके। हमरे किहाँ तो लाइटियो बिगड़ गए बा, लाइटियो ना आया बा, सुबेरे से लाइट गए बा, अबे तक आए ना बाटे। इतनी ज्यादा गर्मी पड़ती है, गर्मी ज्यादा, धूप, इतनी तेज धूप होत है, कहा जिन कुछ। ओकरे बाद धूपे में जौन हवा चलत है, जैसे लागत कि आग बार के छुआवा रहा है, उहे हाल बा। हवा इतनी तेज हवा बा, मगर बहुत बेकार हवा बहत है, जैसे लागत कि एमन आग बार के छुआवा बाटे। तो आप सब गर्मी से बच के रहिए, काहे को गर्मी बहुत ज्यादा पड़त बा। ऐसे लागत बा हर साल से ज्यादा गर्मी अबकी पड़त बा। वैसे पड़त ना बा, हइये बा हर साल से ज्यादा गर्मी। तब के इतनी गर्मी ना रही जितना अबकी बा गर्मी बाटे। कौन हो, गर्मी पड़बे करे ते, मनई बाटेन सब पेड़ पालो काटत बाटेन, लगावत हइये ना बाटे, तो गर्मी पड़बे करे हर हाले में। आजकल सब बगिये जौन बा खतम कइके खेत बनावत बाटेन, कतौ मशीन कोनो चीज के बनावत बाटेन, कोनो ना कोनो सब कुछ ना कुछ जरूर करत बाटेन। ई बिना पेड़ पालो खतम होत बाटे, तो इही से ज्यादा गर्मी धूप होत बाटे। तो हमरे पेड़ ओड़ बाटे भैया बगिया में, उधर या महुआ के पेड़ आई, उधर नींबू के पेड़वा बाटे, आमे महुआ। हमरे किहाँ बगिया तैयार होत बा, हमरे बाबूजी तो तैयार करत बाटेन बगिया। इधर झिमा छाने अगर सब आप सब देखे होइहैं कई वीडियो में। इधर पेड़ जमुनी पेड़ बा और अमरखा के पेड़ बाटे। तो अबे हमरे पेड़ लगावा जात बा, काटा ना जात बाटे। असल में घर मा गाँव बा, गाँव से बाहर निकल के बना बा खेत, खेते में घर। तो हियाँ आरी बगल पेड़ ना बा ना, तो बहुत ज्यादा गर्मी होत है, बहुत ज्यादा तपन होत है। ई बिना पापा नया नया पेड़ तैयार करत बाटे ना। आपो सब भैया पेड़ ओड़ लगावे, तबे गर्मी कम होए, नाही तो दिन के दिन बढ़ते रहे गर्मी, ऐसे नहीं। तो आप सब कितने पेड़ लगाई हैं, कहाँ लगाई हैं, एक कमेंट में बताइए। छोटा सा वीडियो बना के डाल दइहे कि हाँ, हम हियाँ पेड़ लगाए ही। और आप सबका हम आगे के सीन दिखाते ही। आज असल में गए ना दीदी के यहाँ वीडियो बनावे, घाम बहुत तेज होइ गया, आज जाए में थोड़ा लेट होइ गइन गुन्नू के पापा, तो ई बिना हम ना गए, हम के जा घामे में हम ना जाब। और प्रेम गएन दू जने, हम घरे ही। और सब साथ ही आवत के पास धीरे धीरे ना, हमरे ननद के शादी बा, तो तैयारी वैयारी होत बा, साफ सफाई होत बा। इधर हमरे पेड़ बाटे, कितना के, कितना पेड़ है? शायद संतरा के पेड़ है कि नींबू के पेड़ है, ऐसन कुछ बाटे, हमका पतो ना बाटे ई। इधर अमरूद के पेड़ बा, अमरूद फरो बा, आप सब देखत होइहैं इधर। और ये फूल या कनैल के। बहुत तेज से धूप होइ चुका बा, अभी 9 बजे बाटे, फिर भी इतनी तेज से धूप होइ गई बा। कहाँ जात बाटे ओए? हियाँ कि हुआँ? ये हमार घर या, हमरे घरे केहू ना बा अबहीं इस टाइम पे। टाइम पे हम अकेले ही, बाबूजी पता नहीं, बाबूजी वहाँ मशीन पे गा बाटे और मम्मी रे सब लेटी बाटे। धूप बहुत ज्यादा होइ चुका बा, ये बिना सब अंदर लेट चुका बाटे, हम सिर्फ अकेल बाहर घूमत ही। ये हमरे किहाँ आम एक पेड़ है, बहुत सारा पेड़ लाग रहा है। यहाँ सब बतावत हैं, हम तो अभी 2-3 साल भा, 4 साल भा होया है हियाँ हमका शादी कइके। ओकरे पहले तो हियाँ बाबूजी बतावत हैं, पूरी बगिया रहिस हियाँ, जहाँ खेत में घर बना बाटे, हियाँ पूरी बगिया रहिस। तो और ढेर पेड़ सूख गए हैं और अबे बाटे दुइ चार पेड़ ऐसे सीधे सीधे आगे बा। तो ये आप सब देखत होइहैं इधर गुन्नू पापा हमरे आपन क्यारी साफ करत बाटे। आज छुट्टी बाटेन तो बागो बीरो साफ करे लाग बाटेन। ये एक एक डार काट दी, ये लगा थोड़ा सा। लग जाए। ये बर्रे मामा, बर्रे। ये लग जाना, काट ले। नहीं, बर्रे ना लगा गए। एकर डार लागत कि पेड़ लागत है? डारे लागत है। बारिश में लगा है। हे, ये कइती खूब जोतइए बाटिन, देखा, इम लगाए बाटिन का? कहाँ? वाह, देखा। चला, भाग, चला। चलो, गुन्नू। कहाँ दो तीन ठो करी? यही बाटिन, जैसे लागत बा, इम लगाएन बाटिन। अरे, लाइके जा, हाँ, या, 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 या। बाटिन? हाँ। लगाए हैं? हाँ। भाग जा, गुन्नू। हमहू 10 वाली लेब, 5 वाली हमहू ना लेब, ठीक बा? पागल, यहाँ सब 5 वाली लेंगे। हाँ, ये हम तो 10 वाली लेब। नहीं आवा। का खवाए जावे? आइसक्रीम, पकी सब में रहेगा हम। होशियारा माई देख ले जा। मैंने कहा यार, चल, इसके मलाई इसमें चली गई, बेकार हो गई। अभी कैसन सही हो? सही हुए, अभी पाके कुछ दिन। ना, अभी ना। बेकार हुई। बेकार हो गया। बर्फ यहाँ में। वो डिब्बा आखिरी फटिए चल जाए तो चल जाए, ना चल जाए तो कोई बात नहीं। वो कौन मौसी इस तरह, हम दूसरी तरह देखा एक। भाग बेटवा ना, गटई उटई मार देंगे, कटी हुई है, भाग जा। खा ले बेटी, ना काट, खा ले। खा ले। एमन चार ठी बने? चार ठी बने। यहाँ थूकत नहीं, यहाँ मुनक्का। मुनक्का। मुनक्का हमरे कैमरा में मौसी देगी। अच्छा, तो दूसरा लेबू कान प्रिया? हाँ। यह बात है। काटे यहाँ, सब में रहे। तो सब में रहे। ले, पकड़। सब में रहे। निकाल के डाल, का? थोड़ा निकाल ले। मारा मारा है, मुंडा है, मूड़ फूटी जाए सब। ले है आए। बस हो गया। ठीक है। और का करबे? 10 वाली ले ली क्या? एक को 5 वाली ले ली। दो ही कितना होई? हाँ। चार, तीन, सात। चार ठी पहले, मतलब तीन ठी पहले दे। चार ठी।